अना चिल्लाता ता नीक रहत, कान का तू म्याऊं म्याऊं किया बाट्याव? हाँ, नहीं ता बिलरऊ। अरे तू बिलार हो बिलार, और कुछ नहीं। हमेशा घाव माऊ, घाव माऊ करे रहत बाट्याव। मारी का जियरा मार कच्चा इन कई का रख दिया और रखी। हे मम्मी है, खाली मसाला पिसबू, मसाला पिसबू मम्मी, देते ना अम्मा कुछ खाई का, हमरा भूख लाग बाटे। कुल मिला चुपाई मारी मारी जाए जाए खेलत है यहाँ रे वहाँ रे, कौना बिस्तरा में घुसरा है ये। लेकिन ये पेटहऊ दही जुरू के पूती के, इन्हें खाबी चाही। अरे मुरमुरा के जाता हो ना यहाँ कहूँ चला जाए। हाँ, छठी में नाई खा परा बाटन के लगन के, यतना भूख लागत है, यतना। यहाँ एक कवरी हमारे अम्मा खाना खवाए के निकाल लेती हैं कुल कसरी। आ यन्हा दिया खाओ। हे मम्मी, मम्मी, हम्मा चा दइ दिया, मम्मी, रोटी ये दिया, का रखाई माई की एक ठो लाई लेबा, खाई लेबा, मम्मी, लेकिन पहले चैया दइ दिया, मम्मी हो, तू बहुत ज्यादा हमन का सतावती है, बहुत ज्यादा। पहले चाह रोटी अगा हमन का दइ देत रही, लेकिन अब कर्रा करा, मांगा करा, तू देते हो नाई। कहा मम्मी, तोहरे लिए तोहार लड़कवा का हुआ? का हुआ हमार लड़कवा का? हाँ? मरे हुए, हमरे लिए हमार लड़कवा मरे हुए। और कुल बिस्तरा में घुसरा है, खेलत कूदत है, तुहैं आए कहीं चुलिया के बैठ के कर रख बाटे। कर, कर, जतना कर रख कर, कुछ नाहीं मिला उला वाला बाटे। जाने, तोहरा भौजाई लोगन का चलती चलती है। लेकिन मम्मी, भौजाई त तोहार हुए ना, हमार त मामी हुए। अरे चाहे मामी हुए, चाहे भौजाई हुए, अरे चाहे नानी हुए, क्यों नहीं हित बाटा क्यों? सबका सब दुश्मन बना है हमार दुश्मन। आ तोहरे पचनी, तोहरे पचनिया की करकचती बाटा, दुई का दोनों जने भागी जाया, नाहीं त ही चुलिया में पकड़ पकड़ टकला घुसाई देबे। हाँ नहीं त मारी मार तोहरे लोग हमें परेशान कई के रख दिया हो। एतना नफरत बाटा मम्मी, त जहर वहर नाई पियाई देतिउ? ला नाई आउ तू जहर वहर पियाई उआई दिया। हाँ, उहे करही के परी बेटा, उहे करही के परी। जल्लाद ऐसा तो बाटे, जब तक जहर ना पियाई दे तोहरे लोगन का, तब तक शांति नाई हुआ बाबू। अरे त लाए हैं बाबूजी, चोहक दवैया लाए हैं, रिस ना लगायो, नाई ती जाना ती नाई बाटे, सगी महतारी होई का ना, सौतियाला घतन व्यवहार करब तोहरे साथे, सौतियाला घतन। अगर हमरे रिस लागे त हमरे माई का हिती नाई है, जौन हमें जन्म दिही है, त तोहरे लोगन के काहे हिती रहबै हम? तोहरे लोगन के त हम जन्म दिहे हैं ना। ये मम्मी, जन्म दिहे हो, करम का साथी तू नाई हुआ, जाने? जन्म दिहे हो, त माई हुआ हमारी, लेकिन बड़ा हो जा, कमा खवाई दे, त सोचाओ, हमार कमैया खाबू त जन्म दे का हमरे एहसान किया बाटियो, एहसान नाई किया बाटियो, जानियो? अमीरा का नाई हो कि बैठा खवाइबू अपने लड़का का, कमाई खाए परी ना हमन का कमाई का। अकार या बसंतिया पिल्लवन के मुँहे लागती बाटे, यन्हन के गुनवरी करी गुनवरी, जैसे कोनो कुकुर भूके। हाँ, नहीं तो, एक तो अम्मा हमन का मार का ससत कई देती है, ऊपर से अन्हरा आया है, हमन का करिया जा झाझर कई देती है। देखत ह बहिनी, अरे दहिल बाटे हमारी हाथी, लेकिन हमारी अम्मा हमरे बहिनिया से देखा खाब बनवावती हैं, हमसे रोटी बनवाई हैं, अब चोखा पिसवावती हैं, मसाला पीस के रखे न बहिन, तरकरिया छौंके के बाकी है। तनी भर खाब का गाही खाई लिहन बहिनी, हमार त सासत कई दिही, मजा दई का सजा फिर दिही। या बहिनी लोग, भैया लोग, यानी कई लोग हमारी हिती नाई ही। यतना, यतना करे के बाद दादा, तबा हमारी अम्मा कहिया ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। अरे हमन का दुश्मन समझ लिया ही, दुश्मन हुआ अनाज का बहिनी। अब का हम बताई, हमार जियरा एतना, हमार महतारी जा रही कि बस दूसरे के महतारी का करिहैं बिटिया के साथ सुलुगवा, जतना हमार अम्मा कई ठहरे हई। आ क्या वजह से चफनवन क्या वजह, जन चफनवे बाटी हमरे भौजइये। यन्हरे ना, ना हमार हित कब्बो किहइँ, आ ना आगे चली का करिहैं। यन्हरे हर वखत हमरे बारे में गलते सलते सोचती रहती बाटी, गलते सल। ना रो हमार दीदी, ना रोवा, रोए रोए का मिले का वाला बाटा है। जीरा बट्टा भेली, ए हमार दीदी, खबा बनाई लिया जावा जाए, चल एगा ही खाई लिया जावा जाए। इनका लोगन का ही ना, जवन ही नखरा बाटा कुछ छोड़वाई लिया जावा जाए। बड़ी आई है, मने हमरे खाबी का जुठा दिहन, फिर से खब बनवावती बाटी। हमरे खबा जैसे ही करहिया में हथवा डार डार निकारे हन, करछुल से नाई निकारे रहन, पलटस नाई निकारे रहन। अरे अनहरे भौजाई हमारी, मना कहती बाटा ना, ई टुटुलावे हथवा से मारी बहिनी, ई टुटुलावे हथवा से। ए मम्मी, जा तू टुटलावे हथवा से मरबू मामी का, त तोहरे हथवा त पिराई, मामी का जाई, मामी त पकड़ के निक्का हथवा तोड़ दी है। हमारी मामी शेरनी है, शेरनी है मम्मी, तोहरे लोग बिलार हुआ। खाली म्याऊं म्याऊं करे जानती बाटे, आ पीठ पीछा भूके जानती है जैसे कुकुर भूके कुकुर। अबहिन हमारी मामी नाई है त बकर बकर बोलती है, अब जैसा मामी आई है तैसा बिलारी बन जाबो। हाय देखा बनरी का, कवन मेर बोलती हैं। अरे बहिनी, अनन का बनरो, अनरो ना टांग का लइका जाते हैं। लइके चले जाते ना टांग वांग का कूद फानी का पेड़े वेड़े पै के, तब नीक ही रहती। हाँ, जीव का मरी जवानी बाटा छूटती हमरी, जीव का जंजाल बना बैठा है ये अनहरी। बकर, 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 बकर यतना बोल ठहरती हैं कि वतना हमरे का बचपन में बोले हुआ पाए। या दीदी, दीदी हो, हाय देखा, हाय गउने जाती बाटा, गउने हाय टकलुआ। देखा, पठा वठाई दिया था, गउने जाती बाटा ई। घाव माऊ, घाव माऊ, तभी नमस करे बाटे अनहरिया। देखत है माई और मौसी परेशान ही बाटी। उ अम्मा और जन भौजइये अत्याचार करती हैं, लेकिन नाही, हर वखत घाव माऊ करे के बाटे। अब नानी वाली करिहे, मामी वाली करिहे, माई दुश्मन भई है। अरे त हाँ बेटा, यतना जारे हव ना तू, जहिया रिस लागी हमरिया, वहिया देखियो तोहर कचूमड़ी ना हम मारी का बनाई दिहन तक कह्याओ। करे बदरना में अबहिन तक तनन का खाबी नहीं तैयारी भई रे, हाँ? कब्बे से लुसुर, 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 लुसुर कई का बनावती बाटे हो। केतना टाइम लागत है दादा खाब बनावे में, हाँ? तोहरे पचनी का ना यह जेरा कहती है, यह चुरकी पकड़ पकड़ खींच खींच, अब भनी नाई, भनी नाई ऐसन जगह फेंका, जहाँ से लौट के आवा ना रूपमती के घरे। यतना जेरा जार दिया हऊ, यतना जेरा जार दिया हऊ कि का हम बताई। खाए की दाई केतने हाली हाली बघार दिए रही, अब बनावे के धाई देखा बहिनी। ये बूढ़ा, तुही तो इजाजत दिए रही कि खाई ले खाबवा, हाँ? तुही तो दिए रही इजाजत, आ जब तू इजाजत दे दियो, तो अब का बोलत है आई का? हमनी का ना नजरिया में तू बस हित बने चाहती हो, बाकी कुछ करे के पराए। ऊंच नीच अपने करबू, आ फिर बाद में आई का अपने बिटियन का बोलबू, अब अपना अच्छी बनी जाबू अच्छी। लेकिन ये बूढ़ा सासू अम्मा हो, हमन के नजरिया में अच्छी बनती हमन के, लेकिन हमरिया नाई, हमनी मानिए बड़की जीजी दखिनाही, आ हमहू समझती है ना, लेकिन हमरे निगहियम नाई, काहे कि हमें दिमगवा पढ़ लीत बाटा, मना पढ़ लीत बाटा, केकरे मना में का चलती है, त बूढ़ा टूढ़ा हम्मा उल्लू नाई बनाई पइबू जानी। ए पतोहरानी, अब तुम्हें जवन समझे का तवन समझाओ, चाहे हम तुम्हें उल्लू बनाई दिया, चाहे तुम्हें बकचुम्मा बनाई दिया, वैसे नाई लेना देना बाटा है। हाँ, तू समझत या, तू समझत, तोहार दिमाग हुए। और हाँ, इन्हन से हम खबवा बनवाई थी बाटा भकचुम्मन से, त तू का चाहती है? ना बनवाई ना, अब बनवाईबा ना करी, मना कई थी। मने मना ना करबू त का? हैं? दोपहरवे, दोपहरवे खाना बनवावती हो, रात थोड़ी ना बा, सबेरे खाना तो हमरे बनाए डारे रहन ना। अरे त बनावा क्या, दिना भर घूम घूम खाती है हरिया, और वही ढारत है खाना, क्या पावत है, क्या पैबा नहीं करती है। जानती हो, 11 लड़का है ननन के, और तय और दोनों एनहरिया 13 मनई हिन 13। जानती हो, जतना हमरे नहीं खाती है, जतना तू नहीं खाती है, जतना सलोनिया कलवा नहीं खाती, उससे ज्यादा कल लड़के एक एक ठो खाती हैं। पता नहीं का पेटवा में भरती है नहरिया। ईंट पाथर ही मोटाऊ ना जनते, इतना इतना खाए के बाद ही ना मोटाई जाए के चाही, कचर कचर खाती है। दही जरा के दमी दे, खाती है, हगती है, और कुछ नहीं आवती अन्हनी के। रे हमार दादा, ये हम का बताई, कटोरा भर भर लैला बैठा रही है दिना भर, दाल भात दिना भर। हे अम्मा, तू आई त हमरे लड़कन का खाद निहारती बाटियो, हाँ? हमार लड़का अगर ढेरव खाती हैं त कवन बड़ी बात है? कवन बड़ी बात है? का तोहरे अनाज ही नहीं है? पच्चीसन बीघा खेत तोहरे बाटा, अनाज हुअती बाटा हर महीना में। हाँ, छमाही कहाँ अनाज हुअती बाटा, हर महीना में हुअती बाटा ही ना। तुही त भगवान भय बाटी बहिनी। देख ले रे पतोहिया, बड़की किसान बनी है किसान। 6 महीना में नहीं अनाज हुअती बाटा, हर महीना में अनाज हुअती बाटा, हर महीना में। हाँ, हुअती नहीं बाटा, कब टमाटर बोवती है, फरती है, कब सीम बोवती है, कब कोहड़ा, कब लौकी, कब मिर्चा। ए अम्मा, जोन्हरिया फरती बाटा, पियजिया हुअत है, लहसुनवा हुअती बाटा, तब बारी बारी नहीं हुअती, अक्के लागे त कुल हुअते नहीं बाटा है। अम्मा हो, हुअत त है ना, काहे तू हमें आई के बाटे पार्टी पढ़ावे? हाँ? आई के बाटे पार्टी पढ़ावे रे पतैया, आने का लोकड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकरस नचावे, उहे वाली बाटे। मामी, ए मामी, मम्मी हम्मा चार रोटी नाई देती है मामी। मामी का चार रोटी दे दिया मम्मी, दे दिया। नाई देती है मम्मी हम्मा चार रोटी मामी। अरे दोपहर भई गा बेटा, का चार रोटी खाबो, हैं? खा भी नहीं खाता, ले ले रोटी, ले ले तरकारी लपेट के खाई लियो। और का चाहिए तारे लोगन का? खाई लिया के चाहिए, दाल भात लइका खाई लिया के चाहिए। ए मामी, रोटिया नाई देती अम्मा, नाई देती है तरकारिया लपेट का, कहती है पेटाऊ ताई जुरू के पूत परेशानी करत है, उठा के अपने बराबर पटका फूटी जाबो फूट। हे भौजी, हमन के लड़कन के कहे पे ना जाओ, जानियो, तोहरे पचन ना कौनो दूध का धोई नाई बाटियो। आई का हमन का राह चले के बतावती है, लड़कनन का हमरे उकसावती है, उकसावती, ताकि बादी हमसे लड़ाए, हमरे बसंतिया से लड़ाए। भौजी हो, तोहारी चाल ही ना हम जानी ती है कुल। तोहरा ई लोग कम्मा हयू नाई। हाँ? ये अम्मा, ये इतना संकोच का करती है, हाँ? सोचत का है, मारे वारे का प्लान बनाया हमनी का का? लाए है ना बाबूजी दिया बाटे चोहक दवाइया, उहे घोर घोर पियाई दे ना चुप्पे से, पियाई दे। हर वखत मारे से ता फुर्सत तोका मिली, तोर हाथ पिरात होई हर वखत हमन का मारे से। अम्मा हाँ, इतना अत्याचार जितना तू हमन पे करत हो ना, उतना कौनो सास अपने पतोह पे नाई करी। हमार ससुइया इतना नाई करी। जाइत बाटे, जाइत बाटे अपने सास के लगे लगाइब फोन, आ कहि दियब, आवो, वकील वकील बुलाए लावो, और लियब यही नेवासा। हमारी अम्मा लिखत हैं 4 बिगहवा हमरे नामे। हाँ, हाँ, कमाई तो बनइबा कि आइब ना 4 बिगहवा लेबू। नाई रे पतोहिया, ना बोले, इनका भतारे कमाई से बना बाटा खेतवा घरा हमारी। ये 4 बीघा खेत ली हैं। ना कहा सासू अम्मा, ना कहा, कुछ हुआ तो तहार बिटिया हुआ। नहीं, नहीं, मोटकनवा तो जानत ही नहीं है कि हमन का बिटिया हुई। तू ही बताइबू तब थाह लागी कि बिटिया हुई। नहीं अम्मा, यह बताई तब, तो यही के बतावे तो तोरे पारी लागत है, यही के वजह से। अरे अम्मा, सुधरी जाए, अबहिन है टाइम, अबहिन हाथ गोड़ लुन जनाई भा है, त तोर पतोहिया तोरी करिहैं सेवा। जहिया तू खटिया पर गिरियो, लकवा तुहैं मारिस, वहिया देखो, यह पतोहिया न लाते लाते मरी, त कहे गटैया दबइहैं, आ दबावे के बाद गटैया कहिहैं, अगर केहू के बतइबू त जान से मार दिया पाए। गोड़वा ओड़वा दबइहैं ना त ऐंठ दिहैं, टूट जाई हड्डिया हड्डिया। आ फिर कहिहैं, अगर केहू से बतइबू त अब की उखाड़ देबे जरिए से। अम्मा हो, आज त बड़ा मजा आवत है, काहे कि जंगरा सथवा बाटे। जहिया जंगरा घटी, वहिया दुर्घटना घटी, याद ही रख्या। हाय देखा बहिनी, देखा, ये चाहती हैं अपने पतोहिया के बीच में हम जहर का बीज बोई दी, ताकि हमार पतोहिया हमरा झोटा उखारा, हम पतोहिया झोटा उखारी। अब बहिनी, इनका लोगन से आपन लड़िका तो संभरत ही नहीं, अपना तो संभरत नहीं है इनका लोगन से कौनो चीज। इनका लोग बुढ़ानी माई दादा के संभार पइहैं, हैं? बूढ़ पुरनिया माई दादा के इनका लोग संभार पइहैं बहिनी? ऐसा देखित बाटे, 10-10 दिन पे नहाती हैं, आ 10-10 दिन पे नहाती हैं त ठीक है बहिनी, जाई का कपड़ा वहीं कोने तरह घुसिया देती हैं, धोवती नहीं है, 4-4 महीने तक कपड़ा धोवती हैं। जेसे आपन सेवा नहीं होती, उ माई दादा के सेवा करी रे पतोहिया। ये अम्मा, जवन तोहार पतोह तू आई त हमारी हंसी उड़ावत बाटियो, अउ उड़वावत बाटियो ना अम्मा। यह देखत है लोढ़ा, लोढ़ा हम पकड़ता नहीं पाइते, उठाए तो नहीं पाइते, हाथ है टूटा हमार हाथ। लेकिन याद रखे, जब भुभन फोरक होई त उठी जाई लोढ़ावा। अब मारी भुभन फोड़ देबा सास पतोह का। हाँ, के बचावे आई नहीं। जा चंपा कली बसंती, तोहरा बचनी बाटियो, मने हर वखत लहर का लगाए रहती, हर वखत। हाय देखा बहिनी, चमक धमक का जाती है कहूँ, जाती है चमक धमक का। ये आई है हमारा राह बतावे। हाँ, लहर का हम लगाई थी बाटे। हे भौजी, कलियसी हम नाई हयन, कलियसी त तोहरे पचनी हम। अबे तोहरे पचनी घरा छोड़ छोड़ चली जाबे, देखा हमरे कतना सुखे सुखे रहबे। ये बच्चा, बिटिया पराई होती है, बिटिया ना कि पतोह। पतोह आवती है अपने घरे, अब बिटिया जाती है दूसरे घरे। त जाओ तोहरे लोग अपने अपने घरे। अच्छा ढेर होशियार बने का कोशिश करबू ना, त पकड़ी पकड़ी लुलहवा उखारी उखारी देबे। हाँ।